सेठवा, ए सेठवा, उठ बे। सेठवा। ए सेठ। सेठ। उठ यार सेठ। सेठ। टांग पकड़ ते। सेठवा बे। अरे कौन है बे? अरे सेठ, इतना गहरी नींद में रहा का? सारे जगाई दे, हमसे तो जन्नत में पहुँचे रहे वहीं की। जन्नत में? सेठ, हाँ, गहरी नींद में सोवा करा। अरे यार सेठ, हनी की मुसीबत आ गई, वो टाल देता तो ठीक रहन। कौन मुसीबत आ यार, बतावा। ये हमारे बेटवा देखत है ना? हाँ, देखत है। देखवारी उखवारी फाने, कुछ पैसा कम पड़त है, दे दिए थे। पैसा? हाँ। एकर देखवारी फाने है? हाँ, लड़की बहुत अच्छी है। पैसा कितना चाहे यार, बतावा। दे देता, 2-2.5-3 करोड़ रुपया होते तोहरे पास। अरे यार, देखवारी न करबे, और कुछ करवइया है तई? सोचे तो देखवारी करत ही, अबे देखवारी के बारे में सोचे ही। का का व्यवस्था करबे बे 3 करोड़ में? अरे व्यवस्था बहुत भारी है। उत्तराखंड से साड़ी सेट करे ही। उतना ना हो पाए, थोड़ा कम कुम कइ सलटाई दे। तोरे जितना पास हो जाए, तोरे पास जितना हो। चल देखत ही कितना है। का यार सेठ? कहाँ रखे? बहुत अंदर रखे है का? बहुत भारी जेब में रखी थी यार। ई गुल्लक है तो का है? अरे यार, एक दिन 2 रुपये चिल्लर हेराइ गया रहन, वही बरे इतना मून के रखी थी। अच्छा। हाँ। कैसे बनवाया ई कबरिया? हाँ? कैसे बनवाया? लल्लू टेलर से। अच्छा, ठीक है, बनवाया रहा, मनो गाड़ी दे जाए काटनी। अच्छा। हाँ। दुई चार ठे बनवाई दे। नहीं तो सेठ, बड़ा पैसा ले आया यार। अरे सेठ आदमी ही ना यार। तब भाई पैसे लेना है। 1 करोड़ नोट थमाया। 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 6, 7, 8, 9, 9.5। 9.5 करोड़? 9.5 लाख यार। 9.5 लाख? हाँ। हम तो करोड़ में चलते यार, सपना देखा थे भाई। काहे तोहराई गिनता है यार? अरे भैया, वो एक चपकी रहा नोटिया ना। अच्छा। दे बे सेठवा, जल्दी यहाँ तनी से। फिर घट गई थी ना, फिर से लिया होता है, रुका रहा। अबे यार, जल्दी दे भाई सेठ। यार। ले, 9.5 लाख है। 9.5 लाख है? गिन ले। हाँ, गिन ले। हाँ, गिन ले। एक, दो, बेटवा गिने जाए। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। सही। कै लाख कह रहे सेठ? 9.5, 9.5। 9.5, 9 लाख है, 9 है यार। दे यार, कैसे गिनता है छिनारी? हम बे बेटवा गिनवाओ। ले बे, तै गिनते, पढ़े लिखे है ना? पढ़े लिखे लंठ है। पढ़े लिखे लंठ है तो तू का गिनिन पउबे? दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, नौ ही है। नौ ही है सेठ। अरे यार, दा, एका जवन एका ऐसे करा, ये कहा है? हाँ। आई जवन कलरवा थोड़ा चेंज है, दुई है यार, तो अरे यार। हाँ। चाहे तो का ना? ले। चलो, दे, दे। दे। सेठ, चली? चली। चलो, जय राम। जय राम, सेठ। जय राम। जय राम। अरे बस, अरे बस, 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 चलो बस। चल बे बेटवा। यार बेटवा, सेठवा के पैसा मिल गया ना, 9.5 लाख। हाँ, मिला तो है। अब तोहार बुढ़ऊ वही ने? हाँ। तो उनके आगे खाली इतना से इतना फेंक दिया, लंबा, लंबा, लंबा। हाँ, ताकि तोहार सेठ सेट हो जाए कि। बटोरत, बटोरत पगला ही है। हाँ, आवा चली, अब आवा वहीं का बताओ सबे। चला। घरा यार, इहै रहन। पहुँच गया है, रुका सबको। घरा इहै यार। ए बे, कहाँ तो नन बे, अबे मांगे मुंगे चल दे यार। हाँ? कहाँ बे? अबे ना, चले जा सारे भैया, जा। जय राम। अरे समधी, जय राम, जय राम, जय राम। जय राम। जय राम, और ठीक बा? बढ़िया बा। ई सब क्या है? अरे हमारे सब चेलवा ना। ये सब दिखावे आई हैं? हाँ, सब देखे ही आई हैं। ये यार लोटा तो पता है। अरे सब मार की हो यार, सब देखे ही आई हैं। उत्तराखंड के लिए नहीं होता। हाँ, उत्तराखंड वाले ऐसे सब हैं। चला ठीक है। आओ फिर बैठा जा, चला। चला, हाँ। चला, बाकी में व्यवस्था करे। चला, चला, चला। चला। अरे, आओ, चला, तुम ना आगे मारो। बढ़िया है समधी भैया। हाँ, ठीक है। सब बढ़िया बा। सुने तोरे एक्सेस ना देखात है? देखात, हल्का देखात है आम बीच में। ई क्या है? छोटका भाई है समधी भैया। कस बे, तई कैसे चलता है बे? ऐसे ओकर पैदा ऐसे ही है। ई ऐसे रहा था? गूंगा हुआ है क्या? गूंगा बहुत बिल्कुल एकदम गूंगा। चल तनी भैया, तनी सही से चल आराम से। बस, बस, रोक, रोक। ई का हुआ तई? बस वैसे उत्तराखंड वाले ऐसे हैं समधी भैया। उत्तराखंड वाले से चला इनका? इनका पास में बैठा, चला बैठा भैया। तनिक बैठा था, तोहरो खातिर कह देते ही भाई हम। बैठा। बैठा। तब समधी बैठा, पानी उनी पीबे ना पीबे पानी उनी? पियब ना समधी भैया, ऐसे कब व्यवहार करबे? पानी उनी पीबे करब। हाँ, एरोप्लेन से आई हुआ है। बैठा। बैठी? हाँ, बैठा, पियावत है। चल रे साला, जल्दी जल्दी पानी पिया उन्हन के, राम राम। जल्दी जल्दी। ले पानी पी। ए, रुको बे, रुको, रुको सारे, ए, रुक बे, ए, रुक बे, सारे रुक, रुक, अरे सारे पनिया जिंदा, रुक बे। रुक बे। ए, रुक, रुक, तो ए, गाय रह जाता, हमें पी ले का सारे। पाई गए सब जने ना? सब जने पाई गए कि नहीं? सब जने पाया, पानी दे बे। पनिये बे, वाला लिया बे, पनिये, अरे, ले पानी। समधी भैया। हाँ, ये समधी। कहाँ मंगाया है? ये सब मेड इन चाइना है भैया, अच्छा, अच्छा। देखा, ये मेड इन चाइना का अरे, है। और यही सब चलत का? ये हमारे सब कहती ना, स्पेशल एका माना जाता है। अच्छा, स्पेशल है? हाँ। हाँ। ये खातिर खाली देखवारे के लिए मंगावा जाता है, बस ऑर्डर दे जाता है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बहुत बढ़िया लोटा। दे बे। एका दे, पनिये देबे इनका सबे के। ए, हजूरी लगाओ बे, गिलास नहीं है। बच्चा रे, सब पी ले बढ़िया से। लगाओ बे हजूरी। पी ले। लगाओ, पिया बे। पी ले पानी बहुत लगाओ सारे। सारे तू उसमें जनन हियाँ चला या वेस्ट इंडीज से। सारे डांस करत के। ले बे, तई का बे, ई का सारे? ई का उरे? चल। समधी, ला तू का दे, हाँ, हाँ, पानी पी ले। ले। पी ले। बिस्कुटो पाया? हाँ, हाँ, पाए सब। चला ठीक है, पाई गया ना? अब का कहते हैं, पानी हटा ले जाए? हाँ, पानी वानी पी ले। ए, ले भैया, ए, ले लौटे ले चले कहते। तब समधी, खरीदारी बढ़िया से हुआ? हाँ भाई, एकदम बढ़िया भवा, और एकदम। पानी वानी? सब बढ़िया, पानी बड़ा मस्त रहन। अरे, वो आरओ से मंगाए अच्छा, रहे तोरे पानी। ओरी आरओ से आवत का? हाँ, हमरे ओरी आरओ से पानी आवत है, पानी वानी सब आरओ से पिया जाता। बहुत बढ़िया व्यवस्था भवा। तब और पानी वानी पीबा आप ना? सब बढ़िया है, बस लड़किया दिखावा। लड़का दिखाई? पक्का करा जाए हम लोग। चला ठीक है, लड़का दिखाओ ते। चला ठीक। चल, राम राम, चल। बैठ ही, बैठ। बैठ भैया, बैठ। आराम से बैठ। समधी? हाँ, लड़कवा समधी। ये यार कुछ पूछा उछा खोए बतावा। अरे, ओका का लखता? वाह, लड़का बाटे सामने। अच्छा, अच्छा। ये हमका लखता है का यार? अरे, हम देखत रहे, हम यार, तू हमका का लखता है? ये लड़कवा हमारे यहाँ देखा था, नौकरी सौकरी एकदम तैयारी करे है, पीएचडी, एमए उमए करवाए हैं। का करत भैया? नौकरी। नौकरी करत है? हाँ। देखवारी उखवारी ना करब, चोरी करत ही। चोरी करत ही? हाँ। कुछ ना बुकंता, तोनी आ कल उन्ना तो नहीं तन था। एकर सारे का सुनात रहा यार? का सुनात रहा है का? कहाँ था? तोनी तना था। तोनी कहाँ थी? उतर भाई, ये के हटाई, सीधा है का? रिश्तेदार है भैया, समधी। ला समधी, इनकरे हाथे पर रख देते हैं आज। रख दे। ये 2.5 लाख रुपया बा। समधी भैया, 2.5 लाख रुपया आज दे दे। चला ठीक है। 2.5 करोड़ कहाँ रखा था? थाले 2.5 करोड़ ना, 2.5 लाख। का समधी भैया? एका कम सुनात, सुनात का देखात नाहीं का? कम, बहुत कम सुनात समधी भैया एका। ऐसे ना आदमी का लेके चल देते हैं। अरे अब परिवार का हम बात आहे, जनता या हाँ, समधी अगर परिवार भैया। का आजकल ना लिया जाए तो हाँ, उनसे गुस्सा आ जाए ना। उहै तब। हाँ। समधी भैया, हाँ। 2.5 लाख चढ़ाए दे आज। का समधी, देखी बेटवा, का समधी 2.5 लाख है कि करोड़ है कि 50 रुपया है? 2.5 लाख हमरे उत्तराखंड का है समधी भैया, एक नोट 2.5 लाख। ये हमका 50 रुपये लखाता है। नाहीं, तोका दिखात ना ये समधी भैया, तोहरे ओरे जमाना उल्टा है। हाँ। हमरे उत्तराखंड में एक नोट एक 2.5 लाख का थी। अच्छा। तब बरतिया लइका हुआँ केतना देबे? हुआँ दुई नोट देबे, ढाई दूना पाँच। 5 करोड़ हो गया? हाँ, पाँच। हाँ, तो लेन देन वाली बात? लेन देन वाली जो का लेबा? हमका एक आठी एरोप्लेन दे दे, हमरे बेटवा मैदान वैदान करे जाए परे। ओकरे बाद जान का तोहरे बिटियो के जाए के परे, वो एरोप्लेन में चली जाई ही। हाँ, और दे दिया जवान बेड, बेड, खटिया। ई तो देबे करब। खेत दे दिया 2.5-3 बीघा। खेत लेबा समधी भैया? अरे तो भूखे मरबे का हम दुनों के? अच्छा, लड़कियों नौकरी करता है। हाँ। चला, ठीक है। नौकरी करे चला जाए। हाँ। एक आठ चारपहिया हो दे दे, हमका भी मतलब। अच्छा, तुहूँ लेबा? हाँ, घूमब टहरब किथा से। अच्छा, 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 घूमबो करा। वाले कहीं का करब, बेटवा भी हम का पाया। सही कहा। दिखावटी हाँ, समझे भैया, सही। चाहे भाड़े भी खड़ी कर दे, कोनो दिक्कत नहीं है। सब देबे, टेंशन जे ले, चाहे हम किस्ती पे ले लेब, मगर देब समझे भैया। देबे। तब ला हम लड़कवा भी ने कपड़ा उपड़ा लिया आई है। कपड़ा लिया आई है? निकाल भाई। ये कौन खूंटी है समधी? सब उत्तराखंड में हमरे भाई, समधी भैया, ऐसे चलत है। ये खूंटी है कि चलो खूंटी में टांगे रहे हैं। तो समधी? कपड़ो देखे यार कुछ। देख ला समधी भैया, कपड़ा बहुत बढ़िया है, उत्तराखंड का है। अरे समधी, ये तो हमरे बेटौना के नवा नवा कपड़ा लिया है। बहुत नवा नवा कपड़ा लिया है। नवा नवा कपड़ा है यार। ये देख ला, बहुत बढ़िया कपड़ा। कौनो दुकान से लिया आया? ले बेटवा, पहने, बियाहे में पहन चले अपने। हाँ। चला ठीक है समधी, पन्निया दे दे। हाँ, ले पन्नी। हाँ, और का कहा थी? बस बढ़िया व्यवस्था करे रहा, आए बरात से बढ़िया लइके आया। हाँ। झगड़ा लड़ाई जिन करे समधी भैया। नाहीं, झगड़ा लड़ाई ना होइ पाए समधी। हाँ, झगड़ा लड़ाई जिन करे। का कहती, नहु सब तनिक देखला जौन से बैठा है। समधी? हाँ, सब हो समधी। लेन देन बात ना? सब बढ़िया लेन देन होइ गया है समधी भैया। हाँ, का दे तब फिर विदाई उदाई करा जाए यार, चले? हाँ, विदाई उदाई करें, जून बेच पहुँच जाए घरे। हाँ, चला उठा फिर। चला। ए बेटवा, तई जा घरे, हम इनका से विदाई कई का हाँ, बताई। जा भैया। जा, एक आध जने घरे में बैठाई दे, शर्माए बे एक आध दुइ दिन। विदाई है भैया, आओ ले। का समधी? अरे, हाँ, समधी ई का हुआ था ई? ए बच्चा, ए बच्चा। ए, अरे, छोड़ दो, तोने देते ही, तोने देते ही, अरे, ए, छोड़। यार, मत करा। एनहन लोटत किया, एनहन पैसे ना देते हैं। असल में, उत्तराखंड में ऐसे सब करत है अच्छा, व्यवहार है, व्यवहार ऐसे सब करत है। अच्छा, ले भैया, ले, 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 सब ले। सबके दे ले। ले भैया, पारी सबके दे। तोका 2.5 लाख वाला नोट देता है यार, समधी जो हमारे दे रहे हैं। ले भैया, तई। ले। ले। ए लूला सरऊ, तोहका हम कहाँ दे? ले हियाँ ले, ले, अच्छा ले, ले, ले बे, तो ई बहिरा सारे तो ज्यादा ही कुछ बोला, समधी? ले, और जौन गलती भूल चूक माफ होए, माफ करा। माफ कर, समधी भैया, जो गलती हमार चेलवन करे होई, माफ करे। हाँ, चला ठीक है, अब भाई आवा गले मिल ले। का कहतिन सदिया भाई, 34-35 तारीख परी है ना? हाँ, वो 34-35 का है, 34 का है, 36 के जाया बारात समधी, अगर बारात लेके एक आध दिन नहीं रह सकी? एक दो दिन पहले आ जात जाया। चला ठीक है। समय साथ जात जाया। चला ठीक है, हाँ। विदाई करा। चला भैया, अरे। चला। तू सबे यार, चलवा? का बताई यार, तू सबे चला बढ़िया। चला। चल भैया। का समधी? हाँ, समधी। इन्हन फिर वैसे जाएंगे का? हाँ? ऐसे उत्तराखंड में ऐसे चलथिन समधी भैया, ऐसे पहुँच जाए घरे। अच्छा, लड़की तो चलो ना तोहरे ऐसे? नहीं समधी भैया, लड़की उड़की ऐसे ना चले, सब बढ़िया लड़की है। चलो ठीक है।